में हमार देवरान बहुत सुंदर है, बहुत सुंदर। जैसे हमार बूढ़ा चाहत रही तैसे मिली ही। हाँ, छटकी पतोहिया है। चलो अच्छा है दादा, कम से कम हम नाई सुंदर रहन, छटकी पतोहिया तो सुंदर पाए हैं। अब तो बूढ़ा कम से कम खुश रहिहैं। हम अपने बूढ़ा के सिर्फ खुश देखे चाहित है, खुश। उनके ही खुशी में हमार खुशी है। ए दुलहिन, ए सुना तनी। का हुए सासू अम्मा? बढ़िया करी जौन किनारे रह्यू हमरे छोटकी पतोहिया से। सबके सामने कहे के नाई, परहा परहा चपराही है, देहाती बैल कहाँ कहाँ का, नीक बा पिया किनारे रह्यू, वही देखियो ठीक है। लेकिन हमरे पतोह के इर्द गिर्द भटकियो ना। हाँ, तोहार साया नाई लगे के चाहे हमरे नौकी पतोह के, हमरे सुनर की पतोह के ऊपर, जानी कि नाई? हाँ ठीक है सासू अम्मा, हाँ, हम नाई भटकब उनके इर्द गिर्द, आप बिल्कुल टेंशन ना लिया। हम छोटकी से दूरे रहब। हाँ, तब हम उहे चाहित कि तू दूर रहो, काहे से ना, अब हमार छोटकी पतोह आई गई ही, अब हमें तोहार जरूरत नाई रह गा है, तो जल्दी से हम तुम्हें यहर वहर करे वाली है। बस हमार छोटकी पतोह कुल जिम्मेदारी उठाई लिए, सब देख लिए। हमार सहरिया पतोह आही एकदम,